नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है गेहूँ के आटा के मसाला पूड़ी, जौन कि बनावे में एकदम आसान है, झटपट से बन जात ही, खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लागत ही। तो आप एका सबेरे नाश्ता में बना सकत हो या कबो भी आपका मन कहे तो आप ई पूड़ी बना के खा सकत हो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट है। एका बनावे खातिर हम एक कटोरी गेहूँ का आटा ले लेहन है, एमा हम एक चौथाई चम्मच हल्दी डाल देहन है, 1 छोटा चम्मच जीरा डाल देहन है। एके साथे हमें थोड़ा के भुना पिसा मसाला, तो एमन हम ले लेहन है 1 बड़ा चम्मच खड़ी धनिया और एक लाल मिर्ची, थोड़ा एक अजवाइन, ऐसा भून के हल्का सा पीस के एमन डाल देहन है। तो ये 1 बड़ा चम्मच के करीब में रहा। थोड़ा एक हरी मिर्ची, थोड़ा एक हरी धनिया भी डाल देहन है, बहुत अच्छा स्वाद आवत है। मिर्ची अपने हिसाब से थोड़े से कम या ज़्यादा भी कर सकत हो। थोड़ा एक चाट मसाला, ताकि हमार पूड़ी एकदम चटपटी बने। 1 बड़ा चम्मच तेल, लाल मिर्ची आप अपने स्वाद के अनुसार डाल सकत हो। हम हियाँ आधी छोटी चम्मच के करीब में लाल मिर्ची और 1 छोटी चम्मच डालन है नमक। सबका एकदम बढ़िया से मिक्स कर लो। तो यहाँ आप देख सकते हैं, सब अच्छे से मिला लेहन है। अब हम थोड़ा थोड़ा पानी डाल के, जैसे पूड़ी का आटा लगावा जात है, वही मेर के लगाए लेहन है। आप देख सकत हो, जैसे नॉर्मल पूड़ी बनावा जात है ना, हल्का सा टाइट आटा, वही में लगा लेना। तो एका ढक के हम 10 मिनट खातिर रख देबे, ताकि आटा अच्छे से सेट हो जाए। तो यहाँ 10 मिनट हो चुके हैं। अब एसे पूड़ी बनावा जाए। सबसे पहले एमन हल्का सा डाल दे तेल, एका एक बाजी फिर से गूँथ लो, हल्का सा 1 मिनट के लिए गूँथ लो। तो एका हम गूँथ लेहन है। अब एसे लोई बनाए लेके, तो पूड़ी आप अपने हिसाब से थोड़े छोटे या बड़ी बना सकत हो। तो यहाँ हम छोटी छोटी लोई निकाल देहन है और एका ऐसे चपटा के बनाए लेका है। तो बस एक ठो लोई लियो और एका तेल हल्का सा लगाए लियो और एका बेल के तैयार कर लियो। तो हम हल्का सा तेल लगाएन है, बड़े आसानी से बेल जात है। तो आप देख सकते हो, एक छोटी छोटी पूड़ी हम ऐसे बनाए लेबे, कुछ पूड़ी बनाए ले, फिर चला जाए एका तलई करती। तो हम चार पूड़ी बनाए लेहन है, अब एका तलई का है। तो तलई करती हम कढ़ाई में तेल डाल देहन है। जब तेल अच्छे से गर्म हो जाई, ओकर बाद में एमन डाला जाई पूड़ी। आप देख सकते हो, पूड़ी का डाल देहन है और दोनों तरफ से पलट पलट कर सुनहरा रंग आवे तक हम सब यहाँ पूड़ी का तल लेबे। आप देख सकते हो, कितना अच्छे से फूली है। तो यहाँ हमारे सब पूड़ी बनकर तैयार है। आपका ये रेसिपी कैसा लगा, हमें कमेंट करके बताओ। अगर वीडियो पसंद आवा है तो लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का सब्सक्राइब कर दियो। और फिर चलो मिला जाए अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।